त मन करे सिलावट पा लोढ़ा से कूच दी जवानी राजऊ, आ कवन सावत संगे हाँ, पूछ देखो, पूछ दे जवानी। चानी लगा के मच्छरदानी राजऊ। वह कहत है कि बढ़िया से पूछ दे जवानी जितनी हो। अरे भौजाई, बोला, का हाल बा ए फूल? का बताई तोका देवर जी, हमका ना कुछ पैसा के जरूरत रहन, ई बरे हम कहे तोरे लगे आउब तो मिल जाई। एक चीज ई बतावा, पैसा तू हमसे मांगइ आवत यहाँ? जब से भतार मर गया बा, कहाँ तोहार काम चलत बा? कहूँ नहीं काम चलत है, अगर पैसा दे देबा तो तुहूँ से सेटल हो जाए। यानी अगर तोहका पैसा दे दे तो तू अपने जवानी के रस पियई। काहे ना जानत हा? अगर इंसान भैंस बान्हत है, अगर ओकर चारा खियावत है, तो इंसान उ भैंस दूध देत नहीं? कहा त ठीक यहाँ, दूध तो बहुत देत है। हाँ, तो यही बरे अगर हमका खियबो पियबो तो हम तोरे कामे आ जाब। कामे तो अवइन के पड़े भौजाई, काहे बिना कि भाई बात यह है, का करबू जवानी, अपन सिकहर पे टंगबू? नाही, सिकहर पे ना, सोचत है तोरे दिल में धइ ली। अरे बस वही तो चाहत है भौजाई। अरे इतना जिन पागल होइ जा, नहीं तो रतिये मिले न पउबा। अरे भौजाई, पहिले सुना। जब तक हमार बियाह ना होता, तब तक हम तू पटका पटकी। और जब बियाह होइ जाए, झटका झटकी। चला ठीक है। पक्का? पक्का। डन? डन। तो ठीक है, कहा तही कई बजे आई फिर हम? अरे आ जाए वही 12 बजे। ले भौजाई, तोहका दई देत ही। ई सफेद साड़ी ना पहना करा भौजाई, दिल जाए रे तू हमार तू। बढ़िया बढ़िया पैसा का चली। ले 500। 500 रुपया में का गरमाई? अरे ता कितना लेबू? पूरा देता नाही का, 1000 रुपया ले, ये दुनिया के बतुन्नी करत हैं। अरे कहा तई 500 तोहका दे आई ने। अब 500 की चोली ले लू नीचे ऊपर के। हाँ, हम नीचे ऊपर के दोनों ले लेबै, ठीक है? हाँ, एक चीज और। आज रात की खेला होए, पलंग टूटे। हाँ, हाँ, वो बसवारी के लगे आया। कहा तई तोरे बियाह के बाद भतार कई दिन बाद मरा हा? अरे ज्यादा दिन नाही, बियाह भवा रहन, 5 दिन रहा नहीं साथे। ओकरे बाद परदेस चला गवा, परदेस से जिंदा, घर जिंदा गवा, परदेस से मर के आई। तो ठीक है, जा तू रसगुल्ला ले आई, का खियाई? हाँ, छेना वाला लेके आया। सही में? हाँ, करिया जिन लिया, उजरका लेके आया। उजरका खा तू का? हाँ, हाँ। गोलका की लमका? लमका वाला। यानी तोका पसंद बा? हाँ। ई बताओ, हाँ? हाँ। कौन सब्जी खा तू, केथा तोका सबसे ज्यादा अरे, पसंद? आलू बैंगन के सब कुछ खा लेई थी। Oh, shit! Oh, shit! हाँ, लमका वाला। लमका? हाँ, लमका। अरे, हमरे पिछवरवा ढेर फरा बा हो। ठीक है, तोरे आया। तोरे आई? हाँ, झोरम भर ले आया। अच्छा। हम बसवारी लगे आउब 12 बजे। 12 बजे रात? 12 बजे राती की, अरे, 12:30 बज जाए, 1 बज जाए, आवे में टाइम लागी, हाँ? तू आए के इंतजार करत रहा। अरे ना आऊ, तो जान लिहू। अरे सोना, तू टेंशन जिन ला, आउब तो हम 100% आउब। तो ठीक है, जा, वहीं जाते हम रसगुल्ला लेके आवत ही बाजार। जात ही ना। अरे जा, मुआ। जाती, बाय बाय। अरे जा सोना, जा, जा, तोहार चुम्मा पे तो जान ला हम पूरी दुनिया लुटाई दे। बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। नहीं नतियऊ नाही तो बतावा, हमका 1500 रुपया का दई देहेन, कहेन राती में आउब पलंग तोड़े। हैजा गाड़ू हमार पलंग तोड़े जइहीं ना, तो धई के लोलवा इनकर देब कूच। इनकरी के नाई पता नाई का हो भौजी, कहाँ जंगलवा में से झमकाए के लौटी है? कहूँ नाई गए रहे देवर जी, सोचत रहे ना, तोरे लगा आवत रहे। हमरे लगा? हाँ, आज हम राती में सपना देखे है। सपना हमार देखे? हाँ, बहुत भले तू करिया हा, अरे का बाकी ना, बताई भौजी। बहुत अच्छा लागत है हमका। हम? हाँ। अरे तब तुहू बहुत अच्छी लागत हो, सही बतावत है। अरे हम तो कम लागी थी, बाकी तू बहुत निक लागत, काहे से ना? अरे टोपिया तहार हाइट वाइट बहुत मस्त है, काहे ना आगे निकला बा, ना पीछे निकला बा, एकदम प्लेन में बाटे। प्लेन जौन बाटी कहो भौजी, तू विधवा भले है लेकिन एक नंबर लागत या हमरा। अरे तो हम एक नंबर है, तू तो एक नंबर है। तो कुछ ले हो दस। अरे ई थैलिया फाट बाटे, देखा ना कुछ दूसर बजरिए है, ये फोन है बस हमरे लगे। अरे पकड़ाबे करे और का होए, कहा दही ना। हाँ। बहुत अच्छा लागत है, सही बतावत ही तोहका। तोहू एक नंबरे लागत है, कहा तो चली का? कहाँ? जंगलवा में? नाही, अबही ना जाबे जंगलवा में, बगैर देहे लेन ना कुछ जंगलवा में पकड़ा का, 2 रुपया ले बस, एक चुम्मा दे, चली ले पकड़ा। बक महारानी गाड़े, 2 रुपया में चुम्मा लेबे? अरे भौजी, जब कहते कुछ हमरे लगे है ये, अरे बतावत है जब वो फाट बाटे। इहे मोबाइलिया दइ दा, ओकरे बाद ना 12 बजे राती आए तब तोका चुम्मा देबै। अरे भौजी, 12 बजे हमार गाँड़ फाटत, हमार अरे तो तोहार गाँड़ फाटत है तो हम सी देबै सुई डोरा से, अगर फाट जाए। अरे जा, जा, जानती है, फोनवा दे, हो पापा फोन करी। पापा फोन करी, बतिया ले, करे तोहार पतोह बोलत है, तोहार बेटो हमसे बियाह अरे तब तो हम घर से निकार उठब जौन अरे तो हमरे घर बाटे ना, आए कुही रहा, कौन हमरे मनसेधू बा? अच्छा चला ठीक बाटे, पक्का ना? हाँ, हाँ, पक्का। चला ठीक बाटे, ले, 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 2 रुपया बाटे, इहो ले ले। हाँ, लिया दे दे, कर हाजमोला खाई ले भाई, जइए गैस न बनावे ना। चला ठीक बाटे। हाँ, जा। और आओ राती पक्का? हाँ, हाँ, राती में 12 बजे आया। ठीक है, जा। हाय जा गाड़ू नाई दा, भाँटा भरे खइहे यहाँ, सम्हार न पवइहे कुछ। आ यहाँ 12 बजे राती चुम्मा ले जा। है जा गाड़ू, हमार तो रोज की ये धंधा बाटे, काहे टेंशन लेता? रुको जरा, सबर करो। का बताई, केतना चपुआ माल रही। 15,000 के मोबाइलिन तो सर एक दूसर लेबे, कमात नाही भले चलत ही ना बबुए के चूना लगाउब, और ओकरे बाद ना कहीं मोबाइलिया का होई, कह दे बाबू हेराइ गे, और उनका का पता बाटे कि अपने मालिक दीन ही 15,000 के मोबाइल। अब हाँ, आज 12 बजे मिले के बोला हाँ, चलते ही छते पे सोब खट दे, और जैसे 12 बजे देखी कै बजत बा, अबे 3:30 बजत बाटे, आराम से राती के निकरब और चल देब और मिल के बढ़िया से आउब, और कुछ दिन बाद ना इनसे सदियो कर लेब। चलो। चल। 1500, आय होय, 1500, 1500, 1500, 1500। अरे आई गऊ का ए करेजा। हैं? तोहार कमरिया चूम ले का? अरे लखबे इधर जा। तो देख भाई का करता है निपोरी लाल करियंडू ससुर, हियाँ का करता है? ए, हमार बगिया ते आम उम न खाए आओ, बगिया देखे ना आओ। ए, बगिया तोहार या उ ठीक बा, हाँ। लेकिन ते हमसे सटत काहे है बे? सटत का है, ते खुदे यार कहत है 1500, 1500 कमर चुम्मत है, ई का बा, कोनो बात है का? अरे सारे कवन बात होए? कौन बात है? ए, पकड़त है, ये तो आदमी अपने मेहरारू ना पकड़त, जस तू बग्गी मार के पकड़त है हमें। कहाँ बियाह बा बे हमार? बियाह ना हो तो काहे हमें पकड़त है, का बतावा? हमरे बग्गी में से जा तू। अरे तोरे बगिया में से सास ससुर खड़ा है, कौनो दिक्कत होता है? दिक्कत तो कुछ ना होत बाटे, ये जौन हमें पकड़ ले, ये हमें खराब लाग गया। एक चीज तुका बताई? हाँ। तोर वीडियो अबे तक रखे है। कौन वीडियो? जौन ते कुकुरिया के दौड़ा रहे। कुकुरिया के? अरे पागल हो गए है, ओका कुल वीडियो छोड़ा है यार, तू हो यार, जौन जौन बात करत है। तो वीडियो ने वायरल कर दी का बे? नहीं यार भैया, ये सब रहे दे यार, तू तो अपन भाई है यार, रहे के बात करता है, तू दिना भी सोवा रात के दिना कोनो दिक्कत नहीं। एक चीज का जान ले। हाँ। ई गाँव में अइसन केहू ना है जेकर कुंडली हमरे लगे न होई। बतिया तहार सही बाटे यार भाई, तू अन्ना से गरमा जाते, हम एक ही बात बतावत रहे तोहका। हाँ जो। चला ठीक बाटे, जात ही। हम तो यार सोचे दूसर के। हाँ ससुर, बतावा तो हम करे ऐसे कुंडली नहीं है। चलो, 1500। ये ठीक ना है, सरवा कहूँ लीक कइ दे, ज्यादा दिक्कत होइ जाए। एक काम करी का? चली बसवा। चलो। चल। ई खसिवा सार No, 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 no. कहा कही? हाँ, बताओ। बड़ा गोदी ओदी ले खड़ा है, केहू के इंतजार में यहाँ का? अरे, देखत नहीं, तनी बकरी घूमत यहाँ, खसिवा हमार चढ़त बा। तोरे ऊपर खसिवा चढ़ जात बा? हाँ, ये बकरिया के। अरे, तो समय समय के बात हो, सब ऊपर सब चढ़ा थी। बाकी एक बात बतावा। हाँ, बतावा। तहारो मेहरारू मर गई बा, ऐसे इतनी उम्र में का करत होबा? अब मेहरारू के याद ना धरावा भाई। अरे तो कहा सही ना, हम तो बाती ना। ना, ये सब बतावा ना हमका। काहे? अरे बुढ़वा प्यार करत ही ना, केहू शक नाहीं करत, और जवान प्यार करत ही ना, तो दुनिया शक करत है। लेकिन हम तब से त्याग दे दे, हम केहू लखित नहीं। हाँ। हाँ। नाही, ऐसे जिन करा, जानते हैं। अरे, ऐसे भागत है, ना, 12 साल का बिटिनी है, तो तोके के छुई लेता है, तू भागत है। अरे, पुरनिया हो गई, दुनिया देखे का कहे? अरे, दुनिया गई भाड़ में, दुनिया तोका खाना देई? खाना तो न दे, ये चीज सब दूर रही थे। अरे, त हमार तहार तू शंका ही न करे, समझा कि दुनहा जने आवा, आराम से ही बगिया में आराम से उठा करा होई। अरे हाँ, बुढ़ाई दाव कौनो पाई जे पेल के मार डारे ऐसे हमका। कैसे पेल के मार डारे? हम बाटी न के पेल के मारी। अरे हाँ, तो पहुनक हम खुद हैं सबके पेल के मार डारे, केहू अउबे नहीं करे। अच्छा ही बतावा, हम तू जानत है इसके आई बतावा। अच्छा, हाथ जोड़ते ही हमरे बस के ना आई ना। ऐसे कैसे बस के ना आई? अब कोशिश कर बस सब हो जाई। कवन कोशिश करब जब बुढ़ाई दाव मरचा झुराई जात का? मरचा झुराई जात ना, बाकी ओकर पिटाई ना जात। एका ध्यान में लेकिन धइला। चुचुक तो जात है। अरे तो चुचुक जात है, तोका का कहत है, तोका हम का समझाई? तू का चाहत कि हमरा समझ के पल्ले बाहर आए? हम ये समझत है। माई, अब पैसा कहा दे देब हम तोका। नहीं आवत। लेकिन हम आउब ना, हाथ जोड़ते ही। काहे? अरे बुढ़ापा हमार काहे बेकार करब लाग गया? करबा, एक बार खाबा ना तो बार बार आउबा। दुर्गा जी के हम पूजा करी थे के बहुत पवित्र आदमी है ये। अरे दुर्गा माई पूजा करा था, तो ये पूजा पाठ कई के आया ना, मना चुना क्या कि जाते दुर्गा माई पकड़ाई ना। हाथ जोड़ते ही, हम तो जौन ले खोल नहीं ना कितना रह दिए, लेकिन हमारे चक्कर में भैया अपने चक्कर हमका ना फंसावा। बहुत खुले, चला। ए, 500 में का होई? तो? और व्यवस्था दे दे, का करबे? अरे, तो हम का करब? अरे, मोबाइल करे वाले नहीं है। अरे, 72,000 क्या भैया? अरे, 72,000 का हमसे ज्यादा मायने आए का? संझा का आया, हम चलत हई। अरे राम रे राम, ये रिपेयरिंग मिल जाए तो हमारी जिंदगी खराब हो जाए। फिर समय बकरी बेचे के पड़े, मोबाइल भी दे। अरे राम हो, बतावा, इतना रुपया ये लइके चली गईन, बज गए ससुरी 12:30, अबे तक ते अउबे न भई। रुको जरा, सबर करो। है क्या? ना, ऐसा ना करे, काहे बिना बा विधवा, हमहिन ते एकर सहारा है, और कहाँ जाए? जब खर्चा बर्चा हम देखब इनकर, ते जाई कहाँ? एक बात यह होइ सकत है कि सोई न गई होई। हाँ, अगर ये सोवत होई है ने, चलत ही आज इनका हम सोते में हम चलो। चल। आवा, 15,000 के मोबाइल ले गया है, 15 के बदली ओके डबल टिबल सोल गए का सारे। गजब कितनी निक रही है। चलते ही चपका के आराम से मजा ले भाई राजा, क्या माल है। आज हमार चानी कटी। चलो। चल। ए, उठबू? हमका चूतिया समझे हा का? चूतिया कैसे? पैसा ऐंठू, और पैसा ऐंठे के बाद में हमहिन के भूल गऊ। ए, एक बार बताई। का? हम तोका जानित ना तू के हटा, इतने में तार इज्जत है ना, उठ के हमरे दुआरे चला जा बस। अरे, काम निकल गए तो नहीं जानता ना। बता, एकरे बाद काम निकल के लागत है बेकार। नहीं ना, तू 76 लगवा दे, चला जा पुलिस में। 76 का होता? अरे, धारा होता। कौन धारा? अरे, जौन थाना पुलिस में लिखा जाता। अरे, आधा धारा हम ना जानी, अनपढ़ है हम, पढ़ा लिखा तो नहीं जा, नहीं तो 112 नंबर पे फोन लगाए कि तुरंते पुलिस बुलाओ और तुरंते भेजवा दी। पुलिस बुलाऊ? और का? तू का करी आई है, बतावा, कौन सबूत बा हमका पैसा दे है? तो यह तो गलती होई कि वीडियो बनावे ला तो तू जब हमका दे रहा, वीडियो बना लेता। चूतिया बनाए दू, लेकिन एक चीज जान ले। हाँ। हमार पैसा तोहरे ना फोड़ के निकल हाँ, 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 जा, जा, मेरे फोड़ के निकल जाए ना, तू बटोर के धई ले, जा। हाँ, जा गाड़ू ना आई ता, का 1000 रुपया दे दे ना, तो चला आन हमरे घरे सुनिया, सुनिया महारानी गाड़ू, इतनी रात में। दोबारा आया जी ना, तो बोकला निकलवा लेबे का सोच ला। आवा, 15,000 के मोबाइल ले गया है, 15 के बदली ओके डबल टिबल सोल गए का सारे। गजब कितनी निक रही है। चलते ही चपका के आराम से मजा ले भाई राजा, क्या माल है। आज हमार चानी कटी। चलो। चल। बाप रे बाप, बड़ा तेज गरमत है, लाइटियो ना आई, आई पंखवा चल जाए। का हो भौजी? ए? का रे महारानी, गलते का करे हैं? जौन कहे रहू। का कहे रहे हैं? भुलाई गयो? के रहते तो केकर बेटवा आते, हम तो चिंता ही नहीं। अब हमें भुलाई गयो? हम तो का जानबे ना करते के आते, करिया हो गया एकदम से। अच्छा, काम निकल गया के मतलब भुलाई गयो? हैजा गाड़ू हरे चाहे जने आता सब जने काम ही निकल जाए, तो कौन काम निकल गया हमें बताओ? अरे वो दिन भुलाई गयो, अबे काल ही नहीं आते, 15,000 के मोबाइल ले लू और जौन बचा खोचा रहा जेबी में से ले लू और बताओ तो यहाँ तुम चिंते ना आई। 376 में जाबा? 376 में? हाँ। तू काहे के दिन? जाबा कि ना? हाँ, नाही बतावा। अरे हम कहाँ जाब भाई? का रे? अरे ई नरवा धई काहे है? हाँ, तो हैजा गाड़ा रे, चमार को उठ निकल यहाँ से, भाग। अरे काहे बिदू? ना भागबे? काहे भागी भाई जब रुका रहे, 112 नंबर फोन लगा दे, तो का पुलिस ले जाए। खड़ा रहो। अरे का करो? आओ महारानी का रे, एक मोबाइल का दे दे नहीं जगाड़ू, वहाँ यहाँ दुनिया भर के बकचोदी करत है। अब हम ऐसे करब, इहाँ सोबे नहीं करब, जाते घर से।